खाना लेके आई? आज हमार बहरे खाए के मन कहत है बहुत। अच्छा ठीक है, रुका, आवा दही। ठीक है। चला आवा चली। कहाँ जाती है? खाना खाए बहरे। अरे हम खाना मंगाए तो इहाँ बहरे खाइबी ना। मतलब तू खाना मंगाए इहाँ बहरे खाए खातिर? तो का सोचे तू? हमका लगा होटल में चलबा खाए। कहो चक्कू। हाँ भैया। अच्छा, ये बताओ, मेड़वा में ज्यादा पैदा होत का? नहीं तो। ये बताओ तो, काहे तू कोमियावत रहत है यार? घास साफ करते भैया, दूब ज्यादा हो गया है ना। ये तू हरदा कहत है यार, घास साफ करते, काटत चला होता देता, तहाई मेड़ा टई बढ़ गया है मु तू यार। भैया यार, खंभुआ से आगे थोड़ी जाए पाऊ यार, मजाक करते तू है। अरे तो तरवा से आगे वैसे तू ना, एकर ना बांधे तो चला जाता है यार। अबे देखा था, सीधा ना देखा था, कैसे ना भागा है यार ये मुँह। अरे यार भाई, जो नहीं यार, ई गाड़ी यही। ई गाड़ी है तो का करी है? कुदार ले कोमियावत तो रहत है हमेशा। भैया यार, साफ ना करी तो यार, खेत नाश हो जात, समझे? तू खेत ना नाश करता, मेड़ काटता, साफ साफ बतावा। मेड़ ना काटता यार। अब होश में होई, ये बता दे चक्कू, नहीं तो एक एप्लीकेशन डालब ना, कोर्ट कचहरी में परेशान ही रहबे तू। बस, तोरे वही चुन्ना कटता है यार, कोर्ट कचहरी वाला। मतलब तू मेड़ काटता है, हमरे चुन्ना काटता है? और का? होश में रह चक्कू, हम बताए देता ही, इज्जत चाहे तो मेड़ का बांध दे, बताए देता ही, जौन काटे है। भैया यार, ऐसी आगे ना जाए, मेड़ अब का बानी यार, थोड़ा बहुत ऊंचे रख देबे ऊपर ना। हम मतलब हमरे कइती बढ़ाई रख देबे तू मटिया? ना है, यही के ऊपर है बस। ज्यादा मूड खराब करे ना, लेखपाल बोलाब, एका तुरंत नपवाउब, जौन काटे है तू। नपवाए ला यार, खुंटवा के बाहर थोड़ी नाप देंगे। अरे खुंटवा तो होमू जाए, एक हाथ होमू जाए, आया है बतावा। जहाँ गड़ गया है, गड़ गया है, यहाँ केहू उखाड़ ना सकत अब। केहू ना उखाड़ सके? नहीं। अरे देखा, हम बहिने उखाड़ डब, मूड खराब है, बताए देते जौन एका गाड़े है। खंबा छुई लेवा तो ये हुरेठ देबे, यो जान ले। आ यारो बात है, रहत तोहका हम बताई। बस ये तालिन बजउब्या, कुछ कह न पउब्या। काउ करत है हियाँ? खेतवा के सोहरावत है, देखा। सोहरावत है, गोड़त है। तो दिखात ना आया है? देखात है, हम इतना प्यार से बोलते, का करे, तउआई बोलते है। एक जने आके मूड खराब करे कइ गा हाँ, तू आया खराब करे, आए? के आए रहे? गप्पू आए रहे। का करे खातिर? कहा था मेड़ काट लेता है। बतावा, हम घास साफ करते ही कहा था मेड़ काट लेता है। कहा था का आवत ही FIR करब। हाँ। का करे तू हियाँ आया है? हम आ बाटी, चल हमका नैहरे छोड़ दा, होली आवत है। मतलब हर दाना तू का होगा थी नैहरे में होली करबू, हाँ, हियाँ ना करबू। तो का अब अपने नैहरे होली खेल लेथी तो हियाँ जरूरी है खेलब? ना है, हियाँ कुछ है ना तो है ना। तोरे साथे चार दिन पहले से खेल लेबै, फिर होली में अपने नैहरे ना जाए चाहिए हमें। चला ठीक है, जब कुछ पड़े ना तो चार दिन पहले का आवत हम रह ले, बियाह उआह के दिन कोई या कुछ और रहे तो हम जाब ना तोरे हियाँ फिर नैहरे में। अबे चला छोड़ दे, बाकी बाद में देखा जाए। देखा हम तो भाई हियाँ सीधे साधे चली जा, दिमाग ना खराब करना, हम कतौ भाग जा, मूड खराब है बता देते ही, छोड़ छाड़ के सब। कहाँ जाबा भाग के? जहन्नुम में जाब। हाँ ठीक है, वैसे मान नैहर पड़े तो हमका छोड़ देहा उहीं। ओकरे बाद जाया। ता दिमाग स्ट्रेट ना चले लागा है। ना है, तू स्ट्रेट बोलते ही है। पता नहीं का ओटे भाग जाबे। हाँ, तो हमारा दिमाग ना खराब करा, कहत ही ना, जब जाए के रहे जाऊ। हम चलता ही आज जाबे, ओकर बाद आवा जल्दी से, हमें छोड़ देहा बस। आज तो ना जाब, चाहे जौन होई जाए, हमहू कसम खात ही, जाब तो ना आज। खाना लेके आई? आज हमारे बहरे खाए के मन कहत है बहुत। अच्छा ठीक है, रुका आवा दही। ठीक है। चला आवा चली। कहाँ जाती है? खाना खाए बहरे। अरे हम खाना मंगाए तो इहाँ बहरे खाबी ना। मतलब तू खाना मंगाए इहाँ बहरे खाए खातिर? तो का सोचे तू? हमका लगा होटल में चलबा खाए। अरे पगलिन, यहाँ कहत है, हम बाहरे खाए, मतलब हियाँ बाहरे खाए, हरदम वही बेड में, मतलब वो बेडे पे खात रही थे। तो तू सही से बोला करा ना। का सही से बोली? तोरे समझे में का होगा थी गलती है? उल्टा सीधा सुनिए, पता ना कहानी का हो। जल्दी से खाना लेके आवा। होटल से मुँह ले जाती हैं, होटल में खाए। हाँ, तो उनका समझाए ल्या, अगर FIR भा, तो का होगा, फिर ठीक ना होई। हाँ, हमहू अपने आप को कम ना समझी, ठीक है? बस घासे साफ करत रहे हुआ हम। मेड़वा बांध देबे, हाँ। ठीक है, समझाए ला उनका। रखत ही। का भा? कुछ नहीं, उन्हें एक बाप के लगे फोन लगाए रही। अच्छा, हमका नैहरवा चला छोड़ द्या। दिमाग ना खराब करा बस। छोड़ दे चला, तो हमका मयाता ना है। हम मयाई थोड़ी बराबर, लेकिन हम कहते हैं, अब दिमाग उसने के देखत ही, कहती खराब है, अब तू का दिमाग ना खराब कर। जब होली आए तो होली के दिन चली जाओ, सवेरे ही छोड़ दे बस। होली के दिन ओकर पहले चला छोड़ा। तो आज ज्यादा दिमाग खराब हो गया है ना? दिमाग ना खराब है। मतलब कि हम हियाँ झगड़ा होए तो छोड़ के का कहती चली जाए नैहरे, हियाँ अकेले रही हम, हैं? ओकरे बाद फिर आ जाब ना। अरे हम जानता ही आई जाबू, जब हियाँ सब कुछ होई गया तो का मतलब है यार? हमरे मुसीबत में कामे ना होबू, तब तो मुसीबत में का कहती नैहर करबू घूमबू। कैसे झगड़वा होए? जैसे का कहती वो मेड़ो वाली बतिये भर ऐसे होए ना, मतलब बतावत है, हो सकत है। झगड़ा उगड़ा जिन करे और हमें चल के छोड़ दे बस। अच्छा चलो ठीक है, कपड़ा ला ली तो। कपड़ा लाग जाता है? हाँ। तो हर बार अकेले जात, अब की बार मऊ चलबई। अरे तो एमन कौन बड़ी बात यह है? ना, अब की बार मऊ चलब बस, हम जाते ही आई थी। दिमाग उमाग ना सही का रे? गजब के मेहरारू है, अगर ये समझ में ना आवत कुछ। चला, अब हम रेडी है। कहाँ? कपड़ा लावे। इतना तैयार होइके? और का, चुड़ैल के तरह चलब का? ई बैग वैग कहाँ? यार, जब कहते हम तैयार होके आई, चला उठा, टाइम वेस्ट ना करब ज्यादा। चला। कहाँ मोर लिया के चलते हा? कपड़ा लावे आवा। तो एक कपड़े ले आई बाट्या? और का? तो कोनो चीज सही से बोला कर ना, हम इतना तैयार हो क्या है, मेरे गुस्सा लागत है। जो तोरे समझे में ना आवत, हम कितना समझाई? कितना समझाई? इतना निक तैयार हो क्या है, हिंगे डायरेक्ट कपड़ा ले आई बाटेन। तो और कहाँ से कहे? हम तोका लाग के दुकानी से कहा तई का? बहुत दिमाग लगावे लाग गया तू। तू ज्यादा जिन बोल्या। अबहीं तोका हम दुकानी पर से नवा लाइके देबे करब। हफ्ता में का होगा थी, 4 दिन जाबू का होगा दिन वहाँ दुकानी पे। अब तोका बताई थी। का हमका बताबू? जितना दिमाग बढ़त है, तो आज जानत ही हम। दुकाने पे जाइए कपड़ा लावे। सज धज के आए बाटी हियाँ।